जब से हमार लड़िका साड़ी कपड़ा के दुकान खोलिस, तब से दुनिया के मनई देखे जरि जरि जात हैं। जब तक हमार लड़िका नाई कुछ करत रहा, तब तक सभे ताना मारे, "अरे, यनका लड़िका नाई, मेहरारू लड़िकन आपन जियाए खियाए पाई।" हो देखो, अब हमार लड़िका कपड़ा लत्ता के दुकान खोलिस, तब अलग जरि जरि जात ही। कौनो आवे नाई रहत उतिहै। आग लागे जरि जाए जेकर घर, जे हमरे लड़िका के देख के जरि जरि जाए। अब हमार लड़िका कमाए ला सबके आँखी में खटकत है। टोला मोहल्ला के मनई गजब होत है। तैयार कइ लिहे रे बाबू आए क बैग? हाँ अम्मा, आए क बैग तैयार कइ लिहन, सोची था आज ही अपने गाँव में फेरी लगाइ ली। नाही रे बाबू, गाँव मेहरारू तोर धंधा चौपट कराइ दिहे रे, कुल वैसे देखे जरत ही कितना कमाए धमाए लागे। ऐसन कौनो बात नाई है रे अम्मा, हम कानपुर का माल ला हई। का मने कानपुर का माल ला हो तो टूट परी सब? अरे तू तो कुछ जनतू नहीं, चुप रहो। सब हियाँ का सामान खरीद खरीद कचान ही जानियो, बाहरी चीज ला हई, जोरते खुश होइके खरीदिहैं। और सुनो ई, थोड़ा थोड़ा हमरे बैगवा में जगह खाली है, ना होए अपने नैहरवा जौन सड़िया पावत हिउ, वही में से दुइ चार साड़ी दे देतू, हम धइ ली। आखिर हुआँ पाए पाए धरे हू, कौन फायदा है, बेच दे, पैसवे मिली। हाँ रे पतोहिया, सही कहत है बेटउआ। अच्छा अम्मा बड़ा होशियार है, अब इनके इहे रहि गए, चार पैसा कमाए का कि इनका लालच बढ़त चला जात है। अब बताओ, हमरे नैहरे का पावल साड़ी ये बेचिहैं। देखत है अम्मा, ये बौरान ही, दूसर मेहरारू होत तो अपने कहत कि हे, जौन कुल नैहरवा पाए बाटी ले जाते बेच लेते हो। कवन सा बड़ा महंग महंग पाही, बढ़िया दाम में हम बेच लेब। आखिर धरे बक्सा सेवत ही और बेच के लइ आई, पैसवे मिल जाई। दे दे पतोहिया, दे दे, हम तो इहे कहित है। अबहीं फिन जवैया हइये हू, जाबू तो पइबे करबू। दई तो दियब अम्मा, लेकिन ओकर संती तब जैठू दीत है तैठू तुहें बाद में खरीदे के परी, हम कती जब कहब। अरे अब तोहरे घरे सड़िए के दुकान खोल लिहे बा, एरी फेरी लगावत बा, तुहें कमी रही? हो लियो, हम एरी फेरी वाला उनके साड़ी नाहीं पहिनब, हम अलग से पैसा लियब और शोरूम का साड़ी खरीदे जाब। हो देख रे अम्मा, अब ले, अब ना बना तो तब बना। दुनिया के मेहरारू का उल्लू बना बना हम बेची था साड़ी फेरी लगाए लगाए, और हमार मेहरारू शोरूम का साड़ी पहिने। कैसो सड़िया निकार ले, कह दे हाँ हाँ शोरूम में ले लियो, बाद में ही कुल में से देवाई बनना। ठीक अम्मा, ठीक है। अच्छा ये दुलहिन, लाओ दे दियो, जाओ ले लियो शोरूम में तू साड़ियाँ। ठीक है अम्मा, लेकिन तू वनहू से हाँ हाँ भराए ले, वो नाहीं भरत हाँ। अरे जाओ तू लाओ, लाई बेच के हम अब दूना दाम में बेचब ओका कुल। तो जाओ ले लियो शोरूम में जब तुहें जरूरत पड़ी। हाँ तो वह तो अभी तो हमें ना जरूरत है, जब नैहरे जाए लगब तो जरूरत पड़ी। ठीक ठीक पतोहिया, अच्छा लाओ। एक मेहरारू होती रे बाबू, अपना कहत ही जबरदस्ती के मारे साड़ी हमरे धरा है नैहरे पाए पाए बटोरे है, ले जाओ हो बेच लियो। एका फुसलाव परत है नहीं। हाँ, वह तो हमहू सोची था। हलो लियो, खूब नीक नीक हमरे नैहरे के साड़ी है, इसे हम लिए फोटो खींच के धइ ले है। ला ला, दे दे, धइ ले बैगवा में। लियो पकड़ो धरो। अरे अब हम का धरी, तू नीक का मेहरारू हो तहिया काम आए दियो। ठीक है, हटो। हे पल पल ना माने है हमरो जिया, हाँ हमरो जिया। अरे देवरा के साड़ी खरीदो भौजैया। हे, सड़िया तो नीक देखात है। का कहत हो ललका जीजी, ले लिया जाए? अरे अभी नवा नवा खोले हैं, उतना कुछ जानत ना है, चलो अच्छे मुँह से लिया जाए। हाँ रे, सही कहे। तो कैसे दिहो? अरे भौजी लोग, हम बैठ गए, तोहरे लोग बैठो तो बताई थे कितने कितने का होए। खरीदे का तो अस्थिले में खरीदो। चलो भैया बैठ गए, दिखाओ। लेकिन तो ये बताओ, कहूँ लोखलवा मलवा तो ना उठाओ तो खलीलाबाद वाला? हाँ दादा, सही कहियो। ना, अरे भौजी लोग, कौन मेर का बतकही करत हो? मने अपने ही गाँव में हम लोकल माल बेचब। हे, हमें से तो हई सड़िया जान परत है, जैसे तोहरे दुलहिन एक दाई हमें देखावत रही, अपने नैहरे मनो पाए रही। इहो कुल करिहे का ये दादा? अरे बाप रे बाप, हमार मेहररुआ गजब गजब कांड कर डारत ही। कौन जरूरी है हमारे 16 लइकन के लोग का साड़ी देखावे लगती कि है अपने नैहरे पाए ना? लेकिन तो चलो कुछ आई बाई मार दी था। ना, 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 ना। अरे भौजाई लोग, मने ऐसे करब का? कानपुर का माल हुआ, कानपुर का है। मने अब इहे कुल रह गया भौजाई कि उनके नैहरे के चीन्ह हम बेच के पैसा कमाए डारी। ई दुइ दुइ पाकिट, दुइ दुइ बैग भर के कपड़ा लेके ढोई तो का कुल उनके नैहरे में खुए। ए ललका जीजी, हमार अखिया बाऊ धोखा नाई देई, इनका मेहरारू देखाए रही है सड़िया कुल। अरे तोहूँ गजब ही, वैसन नाई होत है। हाँ कि मेहरारू नैहरे साड़ी पाए रहे, मर्दों का बेच डारे तोहूँ। तब चलो बाऊ देखो का करे का। कोनो बढ़िया फैशनदार देखाओ भैया, जौन इस समय चलत हुआ तो। हऊ साउ सिल्क बोले ओकर साड़ी नाई होई भैया। ऊ सब ट्रेंड अब पुराना होई गा है। हाँ, हम बढ़िया बढ़िया मॉडल, बढ़िया बढ़िया डिजाइन जौन आजकल चलत है, ओका गूगल पर सर्च कई कई कि कौन कौन हीरोइन है शायद पहिन के शूटिंग करत ही, उहे उहे ला है। ए ललका जीजी पहिन के हीरोइन लागा जाई। सोची तो पहले जौन हमार मेहररुआ दिहे बा उहे भजाई दी, नाहीं तो अभी इन्हीं लोग नाहीं कई जनी को देखा के बैठी हुई है कि है हम अपने नैहरे पा हई। हई जौन तोहरे लोग के अगवा गड्डिया धरा है भौजाई लोग, ये है साड़ी में तनिको शिकायत नाहीं मिली। और आजकल का बढ़िया लेटेस्ट मस्त डिजाइन है। देखो हो ललका जीजी सुतारे तो बिछ रही में से यह गुलबिहवा तनी ज्यादा निक लागत है जौन तारा है। अब है तू तो गुलबिहवे बिछे लू, गुलबिहवे तो पहिन पहिन कचवा है सबका हमरे लोग। यह आसमनिया ले ले ऊपर, निक लागी हमरे ऊपर। अरे भौजी एक नंबर लगबू, एक नंबर। अच्छा हे देवरू, ढेर मेहरायो ना तू, तोहरे मेहरारू कब के बेचे जाओ ऐसा कहे तो कैसे लागी? हाँ, सुतारे बोलो तनी। अरे तो भौजाई हो इतना कह दिहन तो का होई? हे बाऊ, हे बड़कियो जीजी आवत ही। हे हाँ, बिछले वाली से ना, वो बड़ी पैसा वाली ही, अब कुल खरीद ली है। तब बाऊ, हे आसमनिया हमार हुआ, अब ओकरे तरफ नीलहवा हम ले ली था। हे भैया, हलो तोहरे ऊपर विश्वास कई का आसमनिया हुआ हम ले ली था, एकरे तरफ नीलहवा ललका जीजी। अरे भौजाई, विश्वास का करे का, नंबर एक साड़ी है। मने यही गाँव में रही का तोहरे लोग का हम मने बताओ ऐसन काम करब कि जहाँ मिलो तहाँ वरहन दियो, वरहन वाला काम नहीं। ठीक है तो भैया, यह ऊपर का एकदम पक्का पोढ़ जानो हमार। हाँ, यो नीचे नीलहवा हमार। का हो देउर, अरे वाह वाह, आज गाँव में कलंग बेचैनी कर दिहो। हाँ भौजाई, आओ आपो ले लियो। अरे बाबू, नीक लागी तो काहे ना ले लिया भाई। हे, ये नीलहवा आसमानिया दोनों खूब जमत है रंगा। और हमरे रंग का सड़ियो नाई है। अरे जीजी, ओका हमहू दखिनहिया लाई चुकी है। हाँ बाबू, हमरे दोनों जनी ओका पसंद कर चुकी है। दूसर मना हुआ बीछ लो कौनो। अरे हियाँ हम ब्लाउज में पैसा धरे है, जे पैसा धरे है तेका दई दिया। अरे तो हमरे लोग कौनो जानत रहन का कि साड़ी बेचे आवत है कि ये बलाई लेबा। दोनों जनी यही ठाड़ हुए बतुआत रहन, तब तक आई परे। हाँ, अब पहले हमरे लोग पीछे, हमरे लोग का हुआ, पैसा लाम कौन दिया है, बजाई थे झट से लाई आई थे घर से। अरे तो भौजी लोग, हमें झगड़ा कौन बात है, दूसर देख ले तू बड़की भौजी। नहीं बाबू, हमें यह सड़िया नीक लागत है, हमें बड़ी मजबूती हुआ था, हमरे नैहर भौजाई पहनत रही दादा, 3 साल लगातार पहनी बिना परियस करे। अरे बाप, गठी गरिया दखिनहिया, भले बीछ लिया गए। ललका जीजी, हमरे लोग का ऐसा साड़ी तो चाहे जौन 6 साल पहन के वीडियो में आवा जाए, फाटे ना बटुराए ना। हाँ रे, बिछ लो, देख लो भले जीजी, बकल तो दोनों जानो ऊपर बिक चुका है। अरे ओकरे नीचवा देखो जीजी, आसमनिया और नीलहवा के नीचवा गाढ़ा कत्थई में है और दू ठो गुलाबी में है, वही में से कौनो ले लियो। हाँ हो जीजी, तोहरे गुलाबी रंग का सड़ियो नाई है, तोहरे लोग बड़ी होशियार बनत हो, जवन हमार मन कही वो रंग लेवा कि तोहरे लोग के कहीं लेवा। सड़िया तो हम दोनों लइका रहब ऊपर, लाओ बढ़िया दिमाग लगाई ली कि जोने इनके दोनों जनी ना ले हम पाए जाई। हे नाई हो बाऊ, ये हमरे देखे में फर्क पड़ी गए। ये हमेर का सड़िया हमरे भौजैया के ना आए रहा नैहरवा, एकर सुतवा कुछ अलग है, लागत है ई सस्तावा हुआ है, और वही दाम में बेचबो एका महंग बता। अरे, ई तो का कहत ही भौजाई? कहो हमारे जीजी, सही कहत हो हमारे जीजी। तब दादा ये हमरा ही लोग का ठगत रहे उल्लू बना। हाँ बाबू, हम नाई लेब। अले बाबू, अपन लई जाओ। ई बड़की भौजी, तू ठीक नाई करत हो, हमार गहकी तूरत लागत है। अहि रे मोरी मैया, बने भैया तोहार हम गहकी काहे तूरी हो? हम वो सनाई देखा था तो कहा, अब इनके लोग का मना हो तो लाई ले, हम रोकी था, बकल तो हम हमें में से नाई चाही। आ नहीं हो हमारे जीजी, भले तू आई गए हो दादा, हमहू नाई लेब। तब और का? हे देवरो, अरे तू टेंशन ना लियो, अगर इनके लोग ना लिहे तो हम ले लेब तोहार दोनों। ठीक है भौजी। हे बाऊ, हमें लागत है कुछ दाल में काला है जीजी, तुमसे कुछ कहे आए रही। अरे का कहे आए रहन? इहे कहे ना बाऊ, पैकेटियो खोल खोल दिखाई दियो। खोला नाई चाहत है, सोचत है ये कुल्ला ही है खाली इनके लोग। हे हाँ जीजी, नीक कहो, फुरे कहत हो हमारे जीजी, वह उल्ला खुल्ला धरे हैं, वह पहले बेचा चाहत है। हाँ तब कहब नाई कि बाऊ पैकेटियो खोल के दिखाई दियो। भले जीजी आई गई रे, इनका के लिए ढेर दौड़ाला ना। तब नाही बाऊ, ई तो हमरे साथे बहुत विश्वासघात होत है। बड़की भौजी, तू ठीक नाई किहू। ऊ का हो भैया? अरे मने आई का कहत हू कि इनके दोनों जनी ना लिहे तो हम लई लेब दोनों सड़िया। और एक और हमार ग्राहक चौपट करत हू। हमार दू ठो पहले बिक चुका रहा, जानियो। अब तीसरा अगर तुम्हें लेक हो तो अपन लियो, चाहे पैकेटी में से लियो, चाहे बैगे में से लियो, चाहे वही छुट्टवे में से लियो। तब तू इनके लोग के साथे चाल चलत हू। यह तरीके से तो हमार दू ठो अब ये दोनों भौजी लोग खरीद लेती और तीसरा होतू तू खरीदती, तब तो कुल मिला जुला के हमार उहे दुइये बिक पाई। अरे इनके लोग बिच लिए नहीं, इनके लोग का बिचे दियो ना, तोहार मन कहे तो और बिचो। अरे हमारे जीजी, तू ऐसन करत रही हमरे लोग के साथे। हाँ बाऊ, जानबूझ के कह दी नाई नीक है कि अब इनके लोग नाई लिहे, तब बाद में अब लाई लेती। हमें तो लागत है तोहरे तीनों जनी के चक्कर में पड़ गया है, हमारे कौन बिकाई, आज हम बाज बाज यही गाँव में रह जाब। अच्छा हो बाऊ, तोहार का बिकाई, तोहार जिंदगी में नाई बिकाई। जौन मेर का कलंक तू हमरे ऊपर लगाई दियो झूठा झूठा। कहो बाऊ, तू झूठ हो बोला लो। अरे मने हम झूठ बोली थे कि वही झूठ बोलत ही, आए के हमरे लगा उहे फुसफुसा के रही, जौन तोहरे लोग से सफाई देत रही कि नाई हम कहे ना बैग वैग वाला दिखाओ। आही, का आही, आही करत ही? जौन वो कहे तौन मान जाओ उनके बात। ले खोले लो दोनों जनी, हम नाई रोकी था। आ नाही दादा, लेबे नाई करबो का? मनमा भेव पड़ गए। हाँ तो ना लियो, हमहू नाई लेब उनके यह चाल पर। लेब तो हम लाई ली, लेकिन नाई लेब अब। ए दखिनहिया, तो बतिया हुआ है रे, देख जीजी कहती लेब हम लाई लिए हुए। तो चलो लाई लिया जा ललका जीजी। ले लो दोनों जनी, अघाए तो हम ना कहे कुछ। जा भौजाई, कौने जन्म के दुश्मनी के बदला लेवे तू आई गयू। अरे हे भौजी लोग, दोनों जनी ले लियो, ना कहे दियो। जे अपने बहिन बिटिया का साड़ी दी ना, ते मध्यम ना आई दी कि बहिनिया आवे वही नैहर में फेंक के चली जाए। अब सही सही कबूली था तोहरे दोनों जनी से, ई सही है माँ हमार मेहररू अपने नैहरे पाए रही। अब सच्चैया बता दी था, अब तो लेबू। अब उनके भाई रहा था बम्बई, और बढ़िया जूहू बॉम्बे मार्केट से नंबर 1 का सूत वाला साड़ी दिया ना अपने बहिन का जब दिया ना। अब बना दाता बना, देखियो ललका जीजी, हम कहत रहन हमार अखिया धोखा ना आई दी, इनका मेहरारू हम्मे सड़िया दिखाए रही एक दाई। जाओ ये तू भैया यतने पानी में हो, मने अब यह रही गा तोहार मेहरारू जौन नैहरे अपने पाए रहा उहे तू बेच डारा। वाह रे भैया वाह, मने दादा अब यह रही गा पावल धावल साड़ी खरीदी हमरे लोग, जाओ तू अपन लइके। हाँ दादा। अरे भौजी लोग, हमार यकीन मानो, ठीक है, तोहरे लोग जान लो बड़ी भागदार, बड़ी किस्मत वाली हो। अब यका लइके और पहिन के देखो, पैसा अभी हमें दियबे ना करियो। देखो भाई, जब वो नैहरे जाए नी तो उनके तीन चार भाई हैं बहरे कमात हैं सब, हरदम वो साड़ी पावे नी, तो उनके साड़ी कुआरा नाई है, 10-10 15-15 साड़ी वैसे वो बक्सम सियवे नी, तो हम कहें धीरे धीरे थोड़े थोड़े दे दो, मिला मिला हम बेच डारी। और जे अपने बहिन बिटिया के देई, ते सस्ता सस्ता नाई देत कि अब वह बतिया दोहरा के कहे के पड़त है हम तोहरे लोग से। अब मध्यम सध्यम तोहरे लोग अपने नैहरे पाए जाओ, तो का तोहरे लोग जाए के ना भैया कपारे फेंक देबू सड़िया कि मने यही लायक है, दे दिया लो बटुर जाता है। तो वैसे हमरे मेहररुआ बड़ी खैतड़ी है, उन्हें सब भवे भवे डराता है, तो जब दिया ना तब सुतारे दिया ना। अब पहिन के देखो भौजी लोग, अब तनिको शिकायत अगर निकरा तो पैसा हमें दियबे न करियो, अब जाओ ई कह दी था हम। हेला भैया, हमें दे दे दोनों, हम लइए। अब काहे देता तुम्हें पैसा नहीं दिया, अब तुम्हें हम पैसा जरूरे दिए, जरूरत है। नहीं हो भैया, वो आग लगाई है। हाँ, यही नाते हम दखिनहिया क दियो। कौनो बात नाहीं, अपने नैहरे पाई तो ऐसे कभी तो देही नाहीं डारे ही, मने नत्थी नाहीं टूटा है। और का? अच्छा, तो कहो बाऊ, मने तुहे हंगाम नाहीं रहा खाए, हाँ? दुई भौजाई और तीसरे भौजाई के साथे तू तीन अखिया ही करबे हो, हाँ? दुइये है अखिया। और तीन अखिया ही करे सोच लिहो तू कैसे? काहे? पहले हमरे लोग से कह रहे, हमरे लोग लिया। ए भैया, तोहरे मेहरारू के नैहरे क पावल साड़ी पूरा हम धइ लिहन। हो देखो, ई का हो दखिनहा, मने हमहीं नाहीं देबू तू? अरे हमार ललका जीजी, जैसे आधा तू ले लो, आधा हम। और भैया कहे हैं कि पहले पहिनो, तब पैसा दिहो बाद में। पहिन पहिन देखा जाई, बाद में दे दिया जाई। इहो बतिया सही है रे। अजमावही क है तो कुल अजमा लिया जाई। जतो इनके दुई जने क बाऊ साड़ी दे दिहो, तो हमसे बुरा केउ नाहीं होई। यही गाँव में जान लियो कि एक खानदान से तो तू दुश्मनी मोल ले लिहो। नाहीं बाऊ, ना रही बात, ना बजी बांसुरी, हम तीनों जनी नाहीं दियो। हम अब इहे गँउवा छोड़ के जाई, कौनो और गँउवा में चम्मस हमार बिकाई जाई। तोहरे लोग के चक्कर में वैसे हमार घाटा होइगा, हमार टाइम बर्बाद भा। ए ललका जीजी, ये डेराई गई, वो जौन कह दिया कि पहले पहिन लिया जाई, तब इन्हें पैसा दे दिया जाई। लागत है बड़ा बड़ा फेंकत है। हाँ, डेराई तो गईबे किहे, फेंक तो फेंकते रहे बड़ा बड़ा बात। अब जब जान गए कि पहिन के अजमइहैं इनके लोग, तो हो देखो बाती से मुकरि गए। हम बाती से अपने नाहीं मुकरा हई, हम तोहरे लोग का चलबा देखी था। अबहिन तक सुनले रहन बड़ी होशियारी तोहरे लोग, आज एकदम हकीकत में पाले पड़ गए। ना देते हैं लोग का तो मजा आ जात। और रही बात जौन कहा थी कि जब कहा गया कि पहिन के देख लेब, अजमाई लेब तब पैसा दियब, तो ये डेराई गए, हम डेरान नाहीं है। हाँ, नाहीं तो और का, तू सोचत होबो कि पहले पहिनिहैं तब पैसा दीहैं। अरे वह सड़ियों कोनो शिकायत ही नाहीं पैबू, दौड़ के लेबू पैसा देबू, हम ओकर डर नाहीं है। लेकिन हम तोहरे लोग का महीनी देखी था, रकम रकम के होशियारी आपस में लगाए डारे थी हो। जब कहर पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, हैं? तो तोहरे लोग के समझ में बड़े तगड़े में आई गए कि पहिन डारी तो पहिने के बाद पैसा दिया। ये ले जीजी, इनहू कम्मा नाहीं, अपने तो कहीं ना आखिर। अब भैया मान ना जाते बतिया, दे दियो, ले ली। हाँ, अब पैसवा के रही बात, तो काल परों भरे में दे दिया। और ना ये भाई आजे फेरिया लगा के बुकलोरिया तो सजवक लग गई जा। ठीक है, तो ले लो। तो कितने कितने परी भैया? हाँ बाबू, दियस पहले दमवा बताई दियो। अब दमवा देखो भौजी, वो 1000 से नीचे के साड़ी अपने नैहरे कबो नाहीं पाही। एका चाहे जाए उनके नैहरे पता लगा लिहो। ये हलिया, मने दादा इनके ससुरारी, इनके मेहरारू नैहरे जा कान के पता करे। ये हमेर का तो हमार गोड़वा धरते तो नाहीं लेती है बाबू। का कहते रे दखिनहे, तो का है विश्वास 1000 तक का हुआ? हाँ, वो 1000 से नीचे के साड़ी कबो नाहीं पाही, हमहू सुने है ई बात। इनका मैया एक दाई हमसे कहत रही। तो भैया सुनो, 1000 तक मा पाही, तो कितने तक मा हमरे लोग का दे देबो? 2-4 साल बकसोस यही हुई उनका ई सड़िया। तो मने तुहें दीमक उमक लागल देखात है का? नवा फ्रेश बढ़िया कुनैन के गोली में धरे रही, महकत है। और कहूँ 100 साल से सेवती रही, अभी बीते 4 महीना पहले पाई हाँ। तो मने कितने तक कुल मा दे देबो? तू आपन दमवा बताओ, 1000 तक के रहा, ओकर बाद छोड़ो, कितने में तू दिए तैयार हो हमरे लोग का, ई बताई दियो। जाओ ले लो, 900 में 100 रुपया छोड़ दी था। चलो ठीक है ना हो ललका जीजी, जब इतनो कह दिया कि हे गमो पहिनबू ओढ़बू आखिर देखबू, बेकार रही तो वरहन देबू, नाहीं बेकार रही तो खुश रहबू, तो हम लोग का विश्वास है, इनके विश्वास है तो ले लिए चाहे। ठीक है भैया, तो ना हुआ और 100-50 कम कर दे। हे भौजी, अब 1 रुपया नाहीं हम कम करब, लियो खोलियो ना हम जाई बाबू। अरे ललका जीजी, अब बवाल ना करो, चुपाई मारे ले लो जानू कि नाहीं। सड़िया फुरई नीक रहत है, इनके मेहरारू अनवा से 4-4 साल ना परियस करे। और नवा का दादा, कहूँ इतने करिया फनाई लागत ना चट्ठल के चुथरक लगे झरा रहा है, कब्बो कच्चू। हमार देखबन क्या मजा चमिया त चमचमाते देखे ना हरदम उनकर साड़ी। तब ले लियो, वह तो कही था। तो लाओ भैया, पन्नी लिफाफा कुछ धरे हो, लपेट दे लाई जाई। और पैसवा ना होई तो काल परसों दे दिए भाई। और नहीं जो तहार मना ना कहे तो मने आजे सजम भरम दे दिए। अरे नहीं, काल्हे परसों दे दियो, कहूँ हम भागत नहीं है। ठीक है भैया, तब अब पैक कर दो भैया। जितने ये दहिजरू सड़िया हमें दिहिन नहीं है, वतने ललका दखिनहा पहिने आग लगे जरी जा अगरबत्ती से। अरे लाओ हो भौजाई, पैसवा दे दो, आज 4 रोज होई गए। अरे हाँ, जात रहन ऐसे दोनों परानी देखेन तो घूम परेन। कैसन पैसा हो, कैसन पैसा ये मांगत हम? अरे वो का बोला, तुमसे कहे भुलाए गए हैं, साड़ी लिहन है। साड़ी लिही हुआ? अब या न से? हाँ तो का है, कोनो मने मध्यम दी है का? गाँव गरीब मनई तो और नीक दिया ना कि वरहन ना सुने मिले। यही हम सहता गहता दे दी है, रद्द निकल जाई तो हरदम वरहन ना देबो ना। अच्छा तो तनिक जाओ लइया सड़िया देखी कितने खुआ। लाई था। बिना पूछे बाजार कर लेथी। हे देखो। ई अतना साड़ी? बौराओ ना, यही में से ललको जिज्जी खा भी वाला ना आई गई। हमसे कहीं ले जा, तू अपने ही घरा धरे रहो। उनका बूढ़ा देख लेती तो कटकटाए लगती, मन दुआर में बैठी रही उनका बूढ़ा। तो कहीं जोने घरी हमरे बूढ़ा दुआरे में ना बैठी रही, आख हम चुप्पे से तुमसे ले जा। तो मने ई कितने तक कर दिए हाँ? ज्यादा नहीं, 1000-1000 का सड़िया हुआ, 800-800 में परत है एक साड़ी। ये तो बड़ा ही महंगा है। हे दखिनहा लाओ हो, हिमे से सड़िया हमार दे दियो तो। बड़ा बड़ा लफड़ा है को हो भौजी, तो मने पूछ लिए होती, पहले इनसे इजाजत ले लिए होती, तब लिए होती, वहू दिन नुकसान कराए पूरा दिन। हाँ? अब आजो लागत है नुकसान कराए पूरा दिन। का बौरान हो? लाओ मने, दे ना दे तो भैया पैसा, बकचोदी करत हो। लइहन तो लइहन, का तुमसे पूछा मेहररुआ चीज हो? अरे, ई सड़िया 500-500 में मिला था बजरिया में। यह लियो, अब यह लफड़ा फंसाई। कहो ललका जीजी, का जानी बाऊ तोहरे मर्दू देखे होई हैं। फुरई कहत हो कि हे, अच्छा, तू बहुत पुरान होशियार खिलाड़ी हो। तू सोचत हो भाई, ये कुल कह देते लेबे नहीं करी हैं। अब भौजी देखो, पैसा तो दियो, हमार बोहनी नहीं भा, हम भागी यहाँ से। घबराओ ना भैया, लेब जरूर। मैं इनका हाल जानी था। लाग भैया बोहनिया करा दे जाने, और तोहरे इतना कह दिए से हम उन्हें दिया बनाई सड़िया। लाई था। हैं, मने कम होशियार नहीं देखाते, सोचत रहे इसे कह दे तो लेबे नहीं करी हैं। अलियो, अलियो, बाऊ, बोहनी तहार करा दिया ना, धई लो एक। अरे हाँ, बोहनिया तहार होई गए, अब काल परसों भरे पूरा दइ देबे जौने कहा थी। यह तरीके से देबो? अरे तो भैया, जहाँ कमवा करत हम, वह पूरा पगरवा दिए नाहीं है, जब देई तो हमार गारंटी, हम तुहे देवा के छोड़ब। अरे बाबू, विश्वास मानो मर्दे, मने गाँव में कोई तोहरे साथे छल करब, तुहे देबे नहीं करब का? अच्छा ठीक है। ला हो दखिनहा, में से सड़िया हमहू के दे दियो। अब भौजी, तू कब देबू रुपयवा? अब भैया जान लो, आज तहार बोहनिया कराई दिए हई, तो बोहनिया तहार होइन गा है। परसों भरे में हम तुहे पूरा पैसा दे देब तहार, और तोहरे घरे आके दे देब। चलो अच्छा ठीक है। ए बुढ़ऊ, तनिक यह हमार हथवा गोड़वा डबोट देते हो, आज जैसे पिरात है, अंगरात है। का मने बौरान है, हम तहार हाथ गोड़ दबाई हो बूढ़ा? कौने दिन रात कती पतोहिया ही? अब पतोहिया से के कहा जाए? तू हमरे दुख सुख मा कामे आओ, हम तोहरे बुढ़ौती में, तू हमार दबाई दो, हम तहार दबाई दी, का पतोह है मुँह ताके? आओ, अरे तनिक करियरे हाथे दबाई देते भला भाई, पतोहिया हइयो नाही, दउओ है बढ़िया। अरे दबोटो, दबोटो बुढ़ऊ, बूढ़े क हथवा गोड़वा दबोटो, काहे उठी गयो? अरे मने हम बौरान हई, तोहरे चार आँख होई गए हो पतोहा, अब ये रहि गए हम बुढ़िया क हाथ गोड़ दबाई। मने बिना चश्मा के तोहरे ढेर देखात है का हो? कहाँ बुढ़ऊ हमार हाथ गोड़ दबावत रहे, बढ़िया आए हो। अब देख लिहन तो चाहे जौन बात बदलो, मने हमरे तोहरे लोग इतने कह देबो तो विश्वास पर जाई का? तोहरे ही लोग का तो औलाद हमरे मर्द हुआ, हमार अबहीं दबावत हैं, तो हम कैसे ना विश्वास मानी? देखियो बूढ़ा, तोहरे बहुत मन लागत है हमें देखते कि दबाए दो बुढ़ऊ, दबाए दियो। देखो का पतोहिया सुना गए। हे जी सुनावे दियो, अब पतोहिया ऐसे डोल गई, आओ ना तनिक दबाए दियो। हट, हट, हम नहीं दबाई। पतोह के सामने अब हम आपन बेइज्जती नहीं कराई, जवानी बहुत दबटवाई, वो बुढ़ौतियों पीछा छोड़ दियो। ये तो बुढ़वा टुढ़वा। हमने ई बताओ, कैसे तहार हिम्मत भय हो हम्मे I love you बोले? तहार मेहररुआ देखे सुने लायक ना ही का, दूसरे मेहरारू देख कर लपकत हो? चलो, आज चलो तू अपने घर तक चलो, तोहरे घर तक चलब हम। अरे हमें बख्श दियो, हमें छोड़ दियो, हमसे गलती हो गई, कहीं हमरे घर तक ना चलो ई। काहे? तू तो हमसे कहत हो हम कुंवारा हई, तो कुंवारा हो तो तोहरे घर तक चलब तो काहे डरात हो? कुंवारा हो तो कौ गाँव गढ़ी मेहरारू के पटावत चलबो तू? कौने गाँव को, पहले ही बताओ। बता दी था, बता दी था, गौं नौवा बता दी था, लेकिन कहो तोहरे गोड़े गिर जाई, ना चलो हमरे सथवा। ना हमरे जो दादा सुन लिहे तो हमें मारिन डरिहैं, खदेर दिहे तो हमें दिल्ली बम्बई भागे के परी ठेला ढकेला। अब्बे ना तहारी कुल चलवा चले नाहीं पाई, यही हकिए ले ले अब हाँकि डारब तुहे हम। फोर फाड़ देब मुँहा घरा, तोहरे के चीन्ह ही नहीं पइहैं। पहले ही बताओ कौने हैसियत से तू I love you बोले हो? अरे जब तू कहू कि सड़िया लइ लियाबे, पैसवा अबहीं ना देबे, जब हमरे दुल्हा बम्बई से लगइहैं तब लिहो। तो यही पर हम कहि दिहन कि I love you बोल दी था, कबूल कइ लियो, पैसा नाहीं चाही। तब का जानत रहो कि तू हमें I love you कहबो तो उल्टा हम तुहे I love you कहि दिया? मने हमरे भतार नाहीं है का हो? अच्छा मान जाओ, गलती होइगे, कहो तोहरे गोड़े गिर जाई, हमें जाए दियो ई। खाली I love you तो बोलन हा, कुछ और नाहीं ना कहन। अरे मने हमरे दिल पर चोट लाग तोहरे यह बात से, कहा तो कुछ और नाहीं कहन। आ जाए तो तू जनबो कौनो मेहरारू पाले परेन। हम चलब तोहरे घर तक चलब। तब आओ चलो घर तक, का करी, गलती तो होइन गन को मुँह से निकरा। ददई हम कहाँ फंस गए, आपन चुपचाप धंधा करे होइत ईमानदारी से। अब तो हमार मेहररुआ सुनी तो हमें मारी डारी, ई तो घर तक जाए कहा थी। ना को हमरो मन मचल गया का देख कर। यह हुआ तोहर घर? हाँ, यह हुआ हमार घर। कहो तोहर गोड़वा धइ दी, लौटी जाओ ई। मने तोहरे गाँव तक आए गए, हम लौटी जा, पागल है जो। हाँ, तोहर माई दादा बुलाओ, बुलाओ, हिला के बुलाओ। तू कहत रहो हम कुंवार है ना, तो मैया दादा होइहैं तोहरे, बुलाओ अपने माई दादा। हमार मरद परदेस में रहत है, कैसे तू हमें I love you कहो? आई गयो बेच के। हे, ई के हुआ हो? काहे नहीं बोलते हो, के हुआ ई? कहूँ यस तो ना है हमरे रहते दूसर मेहरारू भगाए लायो? अच्छा, तो ये शादीशुदा है। हाँ, अरे बाप, तू अपने आप का कुंवार बता के मेहरारू लइन आयो, हाँ? तू यह फेरी वाला काम करत रहो, चला रहो धंधा करे। तू धंधा चलावे के बजाय मेहरारू के धंधा कइ लायो। हम्मे तोहरे पहिले शक रहा, पचासन दुकान तहार खोलाए गए, कहूँ तू सक्सेस भयो नाहीं। जब छिनरहा है तो कहाँ सक्सेस होइहैं? अरे तू यकीन मानो, हमार कौनो गलती नाहीं, हम कुछ नाहीं ऐसन करेन हा। ओ देखो, तोहरे मर्दे का ये गलतिये नाहीं किहिन है। मने तू हियाँ मेहरारू भगा लायो, हमार सौतीन लइ आओ, कहा तो गलते नाहीं करे है। अब्बे आवे दो सास ससुर का, अब्बे देखो आज हम बजना बजवाई थे कि तो ये नहीं बुजरो रही है कि तो हम ही। हे, जबनिया संभार के बोलो, बुजरो उजरो ना कहो हमें। पहले बात सुन लो तब बोलो। ये तोहरे भतरू कहिन कि हम कुंवार है। बाप रे बाप, कुंवार बताए के लाइन है। गजब धर्म संकट मा परि गया, ना कोई धंधा किहन। हम मेहरारू भगा ना लाही, मानो तू हमार बात। अरे वो खुले आम कुल कहत जात ही, काव ना मानी। अरे सुनबू पहले, तू और रघाए लागत ही, उल्टे सोचत ही। तोहरे भतरू का हम भगा के लाई, हम इनके पीछे खुद भाग के आन है। हाय रे दादा, ई ऐसन गलत सलत कदम उठावत है, ये कवन कवन गुल खिलावत है, इतना मेहरारू के होई गए कि मेहरारू इनके पीछे खुदे भाग के चली आवे। जाओ छिनरहू मरदू। फिर तू रघाए लागू ना, हमार पूरी बात सुनत हूँ। आ का सुनी तहार, सुनावत तो हूँ तब से। चलिए भाग के हमरे मर्द के पीछे। मने शादीशुदा लौट जाए, ऐसा नहीं तहार मुँह लाल कर दिया हम। अब झोंटवा उखाड़ उखाड़ पटक पटक मारब तुहा हम। ए तो तू मरबू तो हम मने तुसे जीते लायक ना है का हो? तोहरे भतरू का हम भगा के लाई है, भगा के लावे लायक है। ये हम्मे I love you बोलिन है। हाँ? हाँ, कहिन कि साड़ी लियो, पैसा भले न दियो, लेकिन I love you बोल दियो। ये I love you बोले साड़ी बांटत चलत है। ये बौराए गा है, पैसा के बजाय I love you बंटवारत है झोरम। अरे हमार गलती ना है, मुँह से निकल के बात हो फिसल गए। ये कहीं अभी हमरे मर्दू पैसा ना दे पाई, हम कहे तब तक I love you बोल दो, बस इतना कहे ना यार, तू तो कहा तू भगा के लइया हो। ये कैसे बोलिन, इनका हिम्मत कैसे भई? नहीं, नहीं, नीक करियो, नीक करियो। वही हकिया ला मारत चुतरवा पावक रहा इनके। एक एक सोटा भिड़ावत आए होती तब मजा आवत। सभे मिलके इनका आदत छुड़ा ले तब्बे है नीक है ये, तब्बे तो मौज से कमवा करत हैं। 20 ठो मेहरारू में इनका मन लागत है। का हो रे पतोहिया, कवन बवाल होत है रे? ई के हुआ? के हुआ? मने ई केउ नाई हुआ? अंट संट काम करत हैं तो गाँव मेहरारू अरहन लइका ही है नाई। हे भैया, बाबू ब्लाउजिया में तहार पैसा वाला है, ले लियो। यह देखा, ऐसन ऐसन गुल खिलावत हैं कि सीधे कहत ही ब्लाउजिया में तहार पैसा वाला है, ले लियो। अब एकर मतलब ये हाथ काढ़ के निकारत हुइहैं। अरे पतोहिया चुप रही, का कहत है? हाँ बप्पा, झूठ नाई कहते, ये है कुल करत हैं। अरे दादा, ब्लाउजिया में काहे निकरिहैं, ब्लाउजिया में धई का लाई, हम निकाल के दिया। गजबे बात कही तू करत हो। हाँ, हमरे लोग का साड़ी बेचे रहे, वह आई दिया वह। हाथ में लेके आई कहूँ गिर जाए। हे भौजाई लोग, हमार जान बचाइ लियो, हमें आज बचाइ देबू तोहरे लोग ना, तो एका जान लियो कि तोहरे लोग जौन साड़ी लिहे हो, वो फ्री फंड मा 1 रुपया नाहीं हम लिया। तो कौन गलती है भाई? तुमसे आखिर गलती का भा है? हमसे यह गलती होइ गई है, मेहररुआ से हम, मने जान लो गलती है, I love you बोल दिए रहन। ई घरे वरहान लेके चली आही। अब आज हमार जान जतो छूट गए, तो भौजी लोग हम साड़ी के दाम तोहरे दू जनी से लेब नाई। ये तो भैया निश्चिंत रहो, तुहा बचा लेब हमरे लोग। ठीक है भौजी लोग। अब का करे उनके दू जनी से फुसुर फुसुर करे? अरे दोनों जनी हमार सनकारी हाँ, जवन तोहरे नैहरवा वाला सड़िया रहा उनके दू जनी लई लिही हैं, उनके लोग एसरा के लिही हैं, दूसर के वका खरीदते नहीं रहा। तो मने कहूँ हमरे नैहरवा के सड़िया मध्यम सध्यम रहा का, जौन लई लिही तो फुसुर फुसुर करत ही तुहा बोला। उहे सनकार के कही है कि बाबू नंबर एक का रहा, पहिन पहिन अजमाई। बात ना बदलो, बताइ दियत है, कुछ और सलाह रहा। अरे भली भइल और कौनो सलाह नाहीं रहा हो। सही बात है, पहिन पहिन देखा गया नीक रहा तो सनकार के कहा जात है। अब मने का चाहत हूँ, दूसरे गाँव घड़ी मेहरारू आही, I love you कह दीन है बेचारू अरहन लइका। अब वनहू सुने तो कही अपने मेहरारू के साड़ी बेचत है पहिनल वहिनल। हाँ, बेचारू धंधा चौपट हुआ। झूठे झूठे जाके अपने गाँव में हल्ला कह दी है कि अपने मेहरारू के साड़ी बेचा ले, जौन वो धरे वरे रहती है और पाए रहती। तो का जोरे कह दी का कि बाबू जौन तोहर मेहररुआ नैहरवा पारी सड़िया बड़ा नीक निकरा। और रही बात बेचारू नरहा छिनरहा है, हराम हरा नाई है, जौन वो I love you का रहन देवे आई। और का दादा, हमरे लोग का देख के नीचे में मुड़ी बेचारू करे रहा ना। गाँव भौजाई कबो छेड़बे नहीं कि नन्हे छेड़िए चली ही। का भो बुढ़ऊ, अरे कौन लफड़ा तोहरे घरा होइगा दादा, हमरे घरा तक सुनात है। अरे इहे हुए लफड़ा करत बा, काम करत है सुधे। न जानी कौन मेहरारू हो अरहन लई आई। नीक बा, वही दिन हम साड़ी खरीदत रहन, हम आए दिन होई कुल का पाप हो, अरहन सरहन अइबे करी। अरे कवन मजलिस हमरे दुआरे पर लाग है हो, का होई है? का होई गए हो बुढ़ऊ? अरे बुढ़िया, कान का तोर बेटवा ही मेहररुआ का I love you कही दीस है। तो का भाई, I love you का मतलब कहूँ खराब थोड़ा ना हुआ था। हम तो जनबे नहीं करी तेकर मतलब का हुआ था। जाओ बुढ़ऊ, यह नहीं जाने, I love you मतलब हुआ था मैं तुमसे प्यार करती हूँ। भतरी के, तो ये हमा कौन बुराई है? हमसे तो को 25 दाईं I love you, I love you करे तो हमा नाई बुरा लागी। कहो, कहो, जय जनी हो, तय जनी यही कहो। वो कहूँ दिए हिम चबदा था, I love you. बुढ़ऊ, तोहसे ढेर तो हम ही जानी था। I love you मतलब ना जानत रही। तोहरे गाँव में अगर हम आधा घंटा और खड़ी रहब तो खुदे बदनाम हो जाब। ऐसे अच्छा अपन इज्जत बचा के भाग जाई। जब बाप का I love you कहे कोनो असरन परत है तो बेटवा कहत चलबे करी कुलवर। आज के तारीख से अब जो तो कोनो मेहरारू से I love you बोले तो हमसे बुरा के होई नहीं। और छोड़ दे कुल धंधा, तोहरे मान का नाई है। बप्पा हो, इनका कपड़ा लत्ता धंधा छोड़ा दे आज से। हाँ हो, आपन कुल धंधा छोड़ दियो। ना ही आज दुअरवे तक आही, बिहान का थाना तक जइहें मेहरारू लोग। अरे अच्छा, आज जनवा बकस दियो, बिहान से छोड़ देबी धंधा। हाँ, तो कत्तई नहीं करे खाई कुल। जाओ तू दिल्ली बम्बई कमाओ सीधे बस, वह तोहरे लिए ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। हे भाई, अपने अपने घरे जात जाओ हो, यहाँ तमाशा नाई लाग है। चली रे, बूढ़ा तो ऐसन दुरियावत ही जैसे कुकुरे के दुरियावे। हाँ दादा, चलो। अब बताई का ना बताई, अपने यही एक गलती से हम आपन धंधा चौपट कइ लिहन। हो दुई जनी जो हमें रुपयवो देती साड़ी के, तो उनके लोग से कहि दिहन, "भौजी लोग आज जान बचवाए दो, छुड़वाए दो हमें, बचवाए दो हमरे मेहरारू से," तो हम सड़िए पैसवे नहीं लिए। अब उनहू लोग फ्री फंड मा मारी लइ गई पहिना। यही से कहा बाबू लोग कि कौनो भी धंधा करे तो पूरे ईमानदारी से, होशियारी से, दिमाग से, नहीं तो जिंदगी बर्बाद हो जाता। हमरे बहक ना जायो, अपने अपने काम मा मस्त रहो, अपने ही मेहरारू लेके चलो। दूसरे से तो कबो डी गड़ायो ना, ये सब बहुत अच्छी बात नाई है। ये देखो भोगी था।